अरे मोरी माई रे, एतना कटहर पेड़े में लाग बा। कटहर देख के तो हमरे जिभिया से लार टपके लागत है। देखियो जिज्जी, केतना कटहर फरा बा, जै ठू लेवे क होय लै लो। ई लोग के हइन और कटहर के पेड़वा के लगे ये लोग काव करत हइन? ए अम्मा, ए अम्मा, ए अम्मा, अरे तनी जल्दी आओ। काव कहत हउ दुलहिन, काहे जल्दी आवे क कहत हउ? तनी देखो तो अम्मा, ये लोग के हइन, कटहर के पेड़े के लगे आके खड़ी हइन। अरे हाँ, ई तो सहिए में कटहर के पेड़वा के लगे आके खड़ी हइन। ये लोग हइन के? लागत बा ये लोग जरूर हमार कटहरवा चोरावे आए हुई हैं। रुको, बतावत है ये लोग का। कहाँ गइन दहिजरू के नाती? देखो, हम देखे ना पाई, कल्ले में झोलवा धइ के भुर्र से भाग गइन। यही से लागत है हमरे गुस्सा। अरे, जब बाजार हाट करे के ढंग ना है तो का करे बाजार हाट करे जाथिन? मुँह बाए रही है भट्ठा के नाई, कहिहैं ई खाइब, ऊ खाइब, ऊ खाइब, अब बाजार हाट करे कुछ ढंगे ना है। अरे, रसोइया क चीज मेहरारू जानी कि काव बनी, काव नाय बनी, कि मरद जनिहैं? बजरिया जाए के पहिले एक्को आखर हमसे पूछिन कि बजरिया से काव समनवा आई, काव नाय आई? बस जउन मन में आए, अलवा पलवा लाग धइ दीन। कहाँ गइन दहिजरू के नाती, कहीं देखातो ना है, नाहीं तब्बे वन्ने हजार गारी देइत। बढ़िया से होली मन जाते वनके, आवे तब वही लागे बताइत है। जानित है हम दहिजरू के नाती कहाँ गए होइहैं। आज होली है ना, तो झोलवा पटक के गए होइहैं अपने यार दोस्त संगे पिए खाए। पिए खाए में देरी होत रहा होई, यही से बजरिया से आधा तिहा समनवा लेके आइन। कब बजरिया गइन वो हम ना जनते, कब बजरिया कइ के आइन झोलवा पटक के चला गइन वो हम ना जनते। यही से ना बहिनी आए दिन झगड़वा होत है, यही कुल के लेके। अरे नाही तोहरे ढंग बा त मेहरारू बा, मेहरारू से पूछ लेव, चाहे अपने माई से पूछ लेव। ना माइये से पूछिन, ना मेहरारुए से पूछिन, जउन लौता बौता पाइन लेके चला आइन। सब केहू कहथिन मेहरारुए नाय ठीक बा, मेहरारुए नाय ठीक बा। अब ये देख लेव, मेहरारू नाय ठीक बा कि हमार आदमी नाय ठीक है। पिए खाए में एतना देरी होत रहा कि झोलवा पटक के कब चला गइन पता ही नाय चला। का होइ गए दुलहिन, काहे फगुआ गावत हयू? एक तो हमार दिमकवा वैसे चरचरान बा, ऊपर से आके तू दिमकवा चरचराए दिहू, हम फगुआ गावत हई? नाही, तोहार अवजिया बहरवा तक सुनाई देत रहा ना, तो हम सोचे घर में बैठ के तू फगुआ गावत हयू, यही मारे दौड़ के आए रहे देखे। आए के तो देखियो, का लागत बा तुहें? देख के तो ऐसन लागत बा कि तू आपन नाक भौंहा सिकोड़ के केहू के ऊपरा गुसान हयू। अब काहे गुसान हयू हम नाही जनते, लेकिन एक बतिया तुहें बताए देत हई दुलहिन, आज होली है, कउनो रकम घर में झगड़ा झमेला ना होए के चाही। उहे तो हमहू चाहित है घर में कउनो रकम झगड़ा झमेला ना होए, लेकिन झगड़ा झमेला करे के लिए हमें मजबूर कर देथिन। ऊ काहे के? के तुहें मजबूर कर देत बा? का तुहें हम कुछ कहे है? नाही, तू कुछ नाय कही है अम्मा। तब काहे तू आपन मुँहा गोबरउरा के नाई बनाए के खड़ी हयू? ई काव है? कहाँ काव है? ई जउन हम हथवा में लिए है, देखात नाय बा तोहरे? अच्छा, ई तो झोला है, जउने में बजरिया कइ जात है। यही झोलवा के लेके तू झूठ मूठ के घरा में चिल्लपो मचाए हयू। झोलवा में तोहार सपूत काव लेके आहिन, तू देखत ना हयू? झोलवा लेके खड़ी हयू तू, तो तू जनबू ना हम जानिब? यही से लागत है हमरे गुस्सा, कुल बतिया हंस के उड़ाई देत हयू। ई काव है? ऊपरे तो लिखा बा, सूजी है। ई काव है? अब काव कही दुलहिन तुहें हम, सहिए सब केहू हमें कहथिन, बनवारी के माई तनी पढ़ी लिखी पतोह लेके आए होतिउ। हमहू केहू के बतिया नाय सुने, सोचे पढ़ी लिखी लड़की आई घर के कउनो काम काज करी नाय, खाली फैशने में चूर रही, तेसे अच्छा बिना पढ़ी लिखी लड़की लेके आई, संस्कारी रही, घर के कुल काम काज करी। तो संस्कारी तो बाटिउ दुलहिन, लेकिन एक्के कमी बा कि तू करिया अच्छर भैंस बराबर हउ। तोहार बेटवा ढेर पढ़े लिखे हैं ना? ढेर पढ़े लिखे ना बे, लेकिन कुछ तो पढ़े जानत है। और तुहें देखो, पकिटिया पे इतना बड़ा बड़ा अक्षर में लिखा बा सुगर, माने चीनी, तब तू कहत हउ अम्मा ई काव है? उतना पढ़े लिखे हमहू जानित है। जब पढ़े लिखे जानत हिउ तब का एक एक ठो निकाल निकाल देखावत हिउ, ई काव है, ऊ काव है? इहे सूजी चीनी तोहार बेटउआ बजरिया से लावे गए रहिन, यही इतने से होलिया मन जाई? त और काव चाही तुहें? आटा मैदा घर में बटबे किहा, सरसों पेराए रहे, तेल मसाला घर में बटबे किहा, तब और काव चाही? तो जाओ, जउन मन कहा तोहार उहे बनाओ, हलुआ पूरी गोझिया गुलगुला। खाली हलुआ पूरी गोझिया गुलगुला खइबू तो अम्मा? अबहिनो पूछत हउ, काहे मुर्गा मछरी खवैया हउ का? नाही, काहे मुर्गा मछरी खाइब? पूरी कौने चीज के साथे खइबू? पूरिया तो बनावे कह दिउ, लेकिन खइबू कौने चीज के साथे? सब्जी उब्जी कुछ बा घर में? इतना तुसे हम कहे रहे अम्मा, अब की होली में पूरी के साथे कटहर के सब्जी बनवायु। लइके आए हैं तोहार बेटवा, तनी देखो तो। कब बजरिया करे चला गइन, कब बजरिया के झोलवा पटक के भुर्र से भाग गइन, पता ही नहीं चला। बिछौना के नीचे तकिया लुकवा के रखे रहिन, हम सोचे अबहिन तक सोवा हैं, उठाए के देखत है नीचे तकिया रहा। अब तू ही बताओ, हमरे गुस्सा लागी कि नाहीं लागी? एक काम करो दुलहिन, घर में आलू बटबे किया, जाए के पूड़ी आलू दम बनाए देउ, गोझिया गुलगुला तो रहिबे करी। नाही, होलियो के दिन आलू खिया के रखबू का? रोज तो आलू खात खात जान जात है, अब आजो आलू खाए के कहत है। तोहार बेटवा जब बजरिया करे जात रहिन, कम से कम एक बार हमसे पूछ लिए होतिन कि काव काव आई तो बताई देइत। बिना पूछे चला गइन, लइके आइन इहे कुल, देख लेव। बेटउआ हमार कब आई कब ना आई, ओकर कउनो ठीक नाय बा। का तब तक तू ऐसे बैठी रहबू? एक काम करो, चलो तू हमरे साथे। अगल बगल में केहू के पेड़वा में अगर कटहर भए होई, चलो मांग के लइके आवा जाए। परदेसिया के कटहर के पेड़ बाय न अम्मा? हाँ, ओकरे तो बाय कटहर के पेड़। चलो वही से एक ठो कटहर मांग लिया जाए। चलो अम्मा, चलो, चलो, बहुत देरी होत बा। लेकिन तोहरे बेटवा का हम छोड़िब नाहीं, बताए देत हई। आवे दे उन्हें घरा। निक लागे मरद भोजपुरिया सखी, निक लागे मरद भोजपुरिया, निक लागे मरद भोजपुरिया सखी, निक लागे मरद भोजपुरिया। निक लागे धोती, निक लागे कुर्ता, निक लागे धोती, निक लागे कुर्ता, निक लागे सिर पे पगड़िया हो, निक लागे सिर पे पगड़िया हो। मन भावे मरद भोजपुरिया सखी, मन भावे मरद भोजपुरिया, मन भावे मरद भोजपुरिया सखी, मन भावे मरद भोजपुरिया। निक लागे मरद भोजपुरिया सखी, निक लागे मरद भोजपुरिया, निक लागे मरद भोजपुरिया सखी, निक लागे मरद भोजपुरिया। चलो बहिनी, जितना झमेलिया खाना रहा कुल बनाए दिए, अब रहि गए पुड़िया बनावे के। छोटकी आई पुड़िया बेल देई, हम छान देब। पोलौआ तो बनावत है, पता नहीं कैसन बनावा है। का करी, तनी चीख के देखी का कि कैसन बनावा है। ए परदेसी, परदेसी, अरे घरा में केउ बाय? के है उ? केवड़िया खुली बा, भीतरा आओ। अच्छा तो दुलहिन तू हयू, कहाँ गइन परदेसी के माई? दुआरिये पे बैठी रहिन अम्मा, काहे, ना हइन का? दुआरिया पे रही होतिन तो का करे हम भीतरा अउते? का बताई अपने बूढ़ा के, पता नहीं कहाँ यहू घूमत टहरत रहथिन। वैसे चाची, सास पतोह कहाँ निकरी बाटियो? कहीं ना, छोटकी तोरे सास के लगे आए रहे। आज होली है, सोचे तनी चल के तोरे सास के बधाई वधाई दे देई होली के। लेकिन जब तोर सास ना है तो सास के बदले तोही के बधाई दे देई। होली के बहुत बहुत बधाई छोटकी, होली के बहुत बहुत बधाई। तुहू का होली के बहुत बहुत बधाई जीजी। कहत है छोटकी, तोहरे लोग के कटहर के पेड़ बाय ना? पेड़ बाय ना जीजी, पेड़ रहा। काव कहे पेड़ रहा? बतिया हम कुछ समझे नहीं। कहे के मतलब हमार ई है जीजी कि कटहर के पेड़ हमरे रहा। कटहरवा फरे, हम लोग खाई न पाई, और गौवा के चोट्टिनिया चुरा चुरा के कटहरवा लेके चली जाए, तो हमरे बूढ़ा के गुस्सा लाग, कटहर के पेड़वे कटवाई दीन। ले, जौन चीजिया लेवे के मारे आए रहे, बूढ़ा इनके पेड़वे कटवाए दीन, तो का पाइब हम लोग? जीजी, काहे कटहर के पेड़वा के बारे में पूछत हऊ? अरे, अब का बताई छोटकी, आए रहे तोरे यहाँ कटहरवे मांगे। सोचे रहे आज होली है, पूड़ी साथे कटहर के सब्जी बनाइब। रोज तो आलू खात खात जान जात है। केतना अपने आदमी से तिखराए दिए रहे कि आज कटहर लेके आओ, कटहर के सब्जी बनाइब। कटहरवा लेके अइबे नाहीं किन, भुलाए गइन। अब बजरिया घरा से केतनी दूर बा, उ तो सबे केहू जानत है। जीजी, जब कटहर नाय बा त पनीर मंगवाए के ओकर सब्जी बनाए ना हो। तबो तो बजरिया जाए के पड़ी, के जाई उतनी दूर लावे? हमार आदमी तो अपने यार दोस्त संगे गइन होली खेले, कब होली खेल के अइहें कुछ पता ही नहीं। का तब तक हम बैठी रही? खाना पीना हमरे नाय बनी? सबके घर में खाना पीना बने लाग और हमरे घर में अभी चूल्हे में अगियो एस नाय बरा। जीजी, तब एक काम करो, शंकर जी के जौन मंदिरिया बा ना, वहीं बगलिया एक ठो कटहर के पेड़ बा, ताक तुक देख के एक ठो ले लेव। उ कटहर के पेड़वा केकर है, तू जानत है उ? चाहे जेकर होए, तुहे कटहर लेवे से मतलब है कि उ कुल देखे से मतलब है, केकर है केकर ना है? अरे बुढ़िया बढ़िया झांस है, पकड़ पाई ना तो छोड़ी नहीं। कुछ नाय होई, हमहू लोग तो ताक तुक के देख के जाके एक ठो कटहर लेके चली आई थे। चलो ना अम्मा, चलो ना, छोटकी तो ठीके कहत बा। अरे कटहर खाए में जौन मजा है, उ मजा पनीर उनीर में मिली? जीजी, अगर तोहरे लोग के अकेले जाए में पुलपुली कांपत बा, तो कहबू तो अपने देवरनिया के पठाई दे, चली जाई तोहरे लोग के संगा। ई तो औरो अच्छी बात है, पठाई दे, पठाई दे। ए छोटकी, छोटकी, अरे कहाँ गए? पगलाए गहू का? तू जनतिउ ना कि जेकर कटहर पेड़वा उ बुढ़िया कैसन है? जात तो बा एकर देवरनिया हमरे लोग के साथे, तो डर कौन चीज के बा? का हम लोग अकेले जात हई? बोलाई है का दीदी? तनी छोटकी चली जा तो जीजी के साथे, जौन शंकर जी के मंदिरिया वही कटहर के पेड़ बा, तनी तुड़वा लिए तो। जेकरे पेड़वा में से हम लोग तुड़ के लेके आई थे, वही पेड़वा में से कहत है उ। हाँ, हाँ, वही पेड़वा में से कहत है। तनी चली जा तो जिज्जी के साथे, तब तक आटा ओटा सान के हम रखत है पुड़िया बनावे खातिर, तनी जल्दी आए। आओ चलो जिज्जी कटहरवा तूड़े। अरे मोरी माई रे, एतना कटहर पेड़े में लाग बा। कटहर देख के तो हमरे जिभिया से लार टपके लागत है। देखियो जिज्जी केतना कटहर फरा बा, जै ठू लेवे क होए ले लो। ई लोग के हइन और कटहर के पेड़वा के लगे ये लोग काव करत हइन? ए अम्मा, ए अम्मा, ए अम्मा, अरे तनी जल्दी आओ। काव कहत है दुलहिन, काहे जल्दी आवे कहत है? तनी देखो तो अम्मा, ये लोग के हइन, कटहर के पेड़े के लगे आके खड़ी हइन। अरे हाँ, ई तो सहिए में कटहर के पेड़वा के लगे आके खड़ी हइन। ये लोग हइन के? लागत बा ये लोग जरूर हमार कटहरवा चोरावे आए हुई हैं। रुको, बतावत है ये लोग का। जल्दी से तूड़ लो जिज्जी कटहरवा, काव देखत है वो? देखत है कौन वाला कटहरवा लेई। ई वाला कटहरवा ठीक बा, लेकिन एतनी ऊपर तो हमार हथवे ना जाई। अम्मा, तू तो हमसे लंबी है, तोहार हथवा आराम से पहुँच जाई। काहे ना तू ही तूड़ देती अम्मा? पगलाए गए हो का? ई कुल कहियो हम किहे न है कि ताक तुक के देख के जाए कटहर लौकी चोराए लेई। कटहर के लिए तू लल्लान है, तू ही जाए कटहरवा तूड़ो। अरे हमार हथवा नाय पहुँचत बा, तब ना तुमसे तूड़े कहत हई। अब काहे तू एतनी डेरात है, हमरे नाय समझ में आवत बा। रहा दो जिज्जी, केहू के नाय तूड़े क होई, हम ही तूड़ देत हई। एक ठू कटहर तोड़े के लिए तोहरे लोग के पुलपुली कांपत बा, जबकि तोहरे लोग के संग हम बाटी। देखो कौन वाला कटहरवा लेबू, ई वाला लेबू जिज्जी? हाँ हाँ, उहे वाला, उहे वाला तूड़ ले। देखो एका ऐसे पकड़ो और घुमाए के खट्ट से तूड़ लो। कटहरवा तोहार बाबू लगाए रहीन है, जौन आए के खट्ट से तूड़ लिहू। लाज शरम तो तोहरे लोग के बाय ना, दूसरे के पेड़ में से लौकी तूड़ लेबू, कटहर तूड़ लेबू, पैसा जइया ना खर्चा होए। चाची, होली के बहुत बहुत बधाई, बहुत बहुत बधाई। हैप्पी होली, हैप्पी होली। होली के बधाई देवे के बहाने से आए हो कटहर चोरावे। चाची, कहाँ हम कटहर चोरावत हई? देखो हमरे हथवा में कुछ बा? तोहरे हथवा में नाय बा, उनके हथवा में ते बा। कहाँ हमरे हथवा में कुछ बा चाची? देखो हमरहू हथवा में कुछ नाय बा। अच्छा चाची, तब हम लोग चलत हई, होली के बहुत बहुत बधाई। का हो, तू काहे मुँहा घुमाए खड़ी है? तनी आपन मुँहा एहरियन करो। अरे बाप रे बाप, फंस गए हम। पतोहिया फंसाए दीस हम्मे। के है, तनी मुँहा देखाओ तो आपन, काहे मुँहा घुमाए खड़ी है? अरे बाप रे, बनवारी के माई तू, एकरे माने कटहरवा चोरावे तू आए रही है? नाही नाही, जौन तू सोचत है उ गलत सोचत है, हम कटहर चोरावे ना आए रहे। उ जौन मोटकी रही ना, उ हमार पतोह रही है, ओकर कटहर खाए के बहुत मन कहत रहा, यही मारे आए रहे एक ठो कटहर लेवे, कौनो हम नाय तूड़े है। अरे कटहर खाए के मन करत रहा तो हमसे कह दिए होतू, कौन जरूरत रहा चोरावे के? लेकिन ई कैसन पतोह लेके आए है उ? सास के फंसाए के अपना भाग गए। रुको, चलत है घरे, तब वही लागे बताई थे मोटका माई के, हमें फंसाए के अपना भाग गए।